बाप रे बाप दादा, जब से सुने टिकुली ननदियो केतना तकलीफ उनके ससुरे में है, तब से तो हमार दादा होश उड़ा है। लाओ जौन जौन कुल सुने ना है टिकुली ननदियो का, उनके ससुरे मनई जैसन जैसन उनके साथे करत हो, छिपाए बैठी ही, बतावत ना ही हमरे ननदियो। लाओ आज अम्मा के हम बताई पूरी बात। ऐसे नाय काम चली, मने मन छिपाए बैठी रही। ये सासू अम्मा, सासू अम्मा, हाँ, सासू अम्मा। का हो दुल्हन, का इतना जोरे जोरे बोलावत हो? अरे अम्मा तनिक हियाँ आओ, हियाँ आओ दादा, हियाँ आओ। हाँ का पतोहिया, कौन बात है सही है? टिकुलिया कोनो तकलीफ है का? पीरा तुरा तो नहीं है? नहीं, ऐसन कोनो बात नहीं है। सुनो, तब कौन बात है क्या पतोहिया? अरे अम्मा, अब का बताई, का ना बताई। पहले तो सोची था छिपाई ली, ना कुछ कही, फिर सोची था नाई बाऊ छिपाए, नाई कुछ मिली। बताओ एक बारी। अरे नाई पतोहा, ऐसन कौन बात है दादा, छिपाओ पाओ ना पपई, बताओ हम। छिपाए कहूँ वजह नाई मिली और बात बगदत है, बनत नाई है। कमर बत कही को पतोहिया। अम्मा हो, टिकुली ननदियो को उनके ससुरे में बड़ा तकलीफ है जानियो। हाँ, ई का कहत है पतोहिया? हमरे टिकुलिया बिटियावा का ससुरे में का बड़ा तकलीफ है, लेकिन वो तो ऐसा कुछ नहीं बतावत रे पतोहिया, वो तो कहती हम बड़े सुख में आई। ऐसे कैसे हो जाए दादा, मने अपने ससुरे का सबका इतना बड़ाई करत बा, ओकर नंद नीक, ओकर सास नीक, ओकर ससुर नीक, ओकर देवर नीक, ओकर देवरान नीक, सबे देवता मिला है देवता। हमें ना विश्वास है। अरे अम्मा, हम अपने कनवा सुने ना है, जानी अखिया देखे ना है, अब मुँह से बोली तो सुनो तू। कवन कवन तकलीफ हुआ तब सुनियो दादा, कैसे सुनियो? का कैसे सुने? फोने से बतवाती रही तब सुने ना। हमरे मन में बहुत दिन से ई बात रहा, लेकिन हम तोसे अम्मा कहत नाई रहन। जब पे हो तब पे कहूँ टिकुली ननदियो अकेल जब पर आई, तो कहानी का वैसा सजानी रहा है, बर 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 कहाँ है। अच्छा या पतोहिया, और हम हूँ एक दो बाजी चार बाजी कहबो किहन कि अब बच्चा टिकुली तोहरे ससुरे से फोन फान नाई केहू का आवत है, ना दमाद जी करत है, ना तोहरे सासु ननदी करत ही, ना तोहरे देवर देवरानी केहू नाई तोहे पूछत है। अरे तो बढ़ोतरी सही परल है हमरे ऊपर। कहा थी कि मने हम कोनो अपने तकलीफ है ससुरे में जौन हरदम ऐसे पूछे लू तू अम्मा। हमें जब टाइम मिला था तो हम अपने लगा ली था फोन। अरे वह कुल तो हमहू जानत रहे कि टाइम मिलत हुई तो अपने लगा लेती हुई है, लेकिन वह हरियस कहाँ कबो आवत रहा। लेकिन हम जौन चीजिया देखत रहन, वो हम अपने दिल बतिया बताई था कि ऐसे सूतत बैठत कस कहानी का सचानी रहे, मुँह धुआं भरे, पहुँच परी तो मुँह बदल दिए, झुट्टो हंसे लागे। तब हमें अम्मा शक भाई कि लागत है बहुत गहरा तकलीफ है टिकुली ननदियो का। तो ये अगर रोज का भाई कि हम झुट्ठो कह दियन जाई था ननदियो खेत देख और घर द्वार देखे, वो अम्मा नाई ही, जब वो तो चौराहा गए चप्पल वप्पल सियावन गए ना रे बुढ़ो सथवा। हाँ, हाँ, तब तो ये अभी कल ही बात तो हुआ दादा। हाँ, तो वह कल ही बात हुआ। तब जब जानी ली टिकुली ननदियो कि हम खेते चले गए ना, घरे अम्मा, अम्मा के आई नहीं, तब ये बेचारो ई दाव दिया, तब फोन लगाई अपने ससुरे। हाँ, तब का? तब फोन लगाई, हम घर के पिछवारे खड़ी रहन, ओकरे बाद आए गए नहर झाड़ी पर, और वही झाड़ी माँ खड़ी होई गए, जहाँ कुल बड़वा पौधवा लगावा, फुलवा उलवा, और सुने लागेन। हाँ, बताइए तब? तब अम्मा, पपई, हम जब सुने लागेन, तो हमरे जान पर कि गोड़े तर से जमीन खसक जाई। आधा आधा तो पतिये हुआ है, काहे नहीं खसकी? अब हम का करी? अरे तो सुनो तो पहले कुल, पहले मन झंखाए लागियो। यही नाते हम तुम्हें बतावा नाई चाहत रहन कि अब तू झंखाए लगू। अरे नाही पतोहिया, झंखाए वाली बतिया है दादा, अब हम का करब? अब तो जो तो टिकुलिया के पप्पा सुनिहैं, ओकर भाईवा सुनी तो हमें मारिन डरिहैं जान से कि का करे आने वाले गउए का, ऐसन कर्म करे रही, अपने घर ही परी रहती। कुछ नहीं अम्मा, ऐसन कोनो बात नहीं है, टेंशन ना लियो, हम पहले बताई देत हई, बतावे के बा सबका, बुढ़उओ का बतावे का, हमरे मर्दुओ का बतावे का, काहे ना जाने? टिकुली ननदियो का बाप हुआ, भाई हुआ, उनके लोग ना जाने? ऐसे है गलती तो तब की करे रहो, जब भाग कर राती में गए रही, तब तू बतावे नाई दे रहे घर में केहू का, और दोनों जने कितना बोले रहे और बात इतना बगद गया रहा, और फिर वह काम नाई करे का, मर्दी मर्दा हो घर का काहे ना बताओ, बताओ तो कुछ निष्कर्ष ही निकली, ओकर कोनो उपाय ढूंढिहैं, कोनो ना कोनो सर सलाह देबे करिहैं। अब की जो तो छिपैबू तो हबक दिल जाबू दोनों जनी। सही बात है पतोहिया, सही कहा थे, वही लागे भाग बिड़र के गए रही, तुरंत रतिये बतावा गए होती, तब पकड़ी उठी होती तो ना आज ही दिना देखे के मिलत। अब तो गौवा बड़ी मजा ली। तो ई तो बच्चा बहुत जाल पसारे रही का, काहे सब हमें बहुत मानत जानत है, और चिरका हो झूठे बोला का। अरे सुनो पहले कहानियां दादा, बकुल मालूम हो जाई तुम्हें, कैसे कैसे झूठ बोल के कैसे कैसे का सही है। हाँ, तब पतोहिया, वो जौन चिरकाहे वाला बतिया जानत हूँ कि चिरकाहे झूठ बोले, चिरकाहे झूठ नाई बोले रहे। चिरकाहे जब गईन है तो ये टिकुली ननदियो अपने घर में रचना रची, कहीं अपने सासू से कि है अम्मा, इतना बढ़िया व्यवस्था कर दियो कि हमरे गाँव चिरकावा आवे और रकम रकम का कुल खात पियत देखे, तब जाके हमरे घरे बड़ाई करी कि टिकुली बड़े अच्छे घरे परी। अच्छा, एकर मतलब टिकुली अपने सास से कह के कुल चीजें मंगवाए रही है? हाँ, कुल खाए पिए वाला चीज अपना कह के मंगवाए रही, और जब चिरकाहे चलाए लागे तो टिकुली ननदियो जबरदस्ती 12,000 रुपया देवाए रही। सारा चीजें हम फोनवा में सुन्यान, यहाँ से टिकुली ननदियो अपने बूढ़ा से कुल कहा है। तनिक तनिक फोनवा तेज रहा, ससुइयो फोनवा सुनत रहन, वहू बोलिया सुनात रहा मने हम्मा। चिल्ला चिल्ला ससुइया कहे, 10-12 हजार रुपया वो हमार देवाई दिए अपने गाँव के लड़िका का, वहू दिहान। जाओ दादा रे बपाई। और इतने नाई अम्मा, टिकुली ननदियो जब नंदोई से बतवाए लागी, मने अपने मर्दू से, तोहरे दामाद से, जानियो? हाँ तब? तो वो टेढ़े टेढ़ कुल बोली ना। हाँ, ये बपाई हमार बच्चा, कैसे ये उतना दिन तक घर में रही दादा? अब तो टिकुलिया जी नाई, जब तो ओकर बप्पा ओकर भइयो साथ ना दिए। हाँ, तो जी नाई टिकुलिया। अरे सुनो तो पहले, बतिया कहाँ से बिगड़ा है का सुनो। हाँ, पतोहिया कहाँ से बिगड़ा? टिकुलिया तो नाई ससुरिया लड़ लिहिस। नाहीं, टिकुली ननदियो नाहीं सास वास से लड़े ही, ये बड़े समझ से चलत रही दादा, ऐसन नाहीं कहब हम। अरे उ ससुइया खुदे डाइन ही, फोन किहिस और फोने में कहिस कि का बोले, टिकुली ननदियो कही कि हम कल अल्ट्रासाउंड करा के आयन है और हमरे हर का पैसा लाग गए, नैहरे का पैसो नहीं भेजी अम्मा। तो इतने परे ससुइया कहा थी, अब वहीं तू अपन डिलीवरियो निपका के आयो, जानू हमरे ना औकात है, जब निपका लिहो कुल, अब घर लड़का रही तब तो आवा जाही रही, और ना वो छोट छोट बोल कर आई, परी रहो वहीं नैहरे। अरे रे मोरी मैया, हम कहाँ से ओकर डिलीवरी निपकाए दादा, हमरे कहाँ इतना रुपया है? तब सुनो ही तो टिकुली ननदियो कही, कही अभी 30-40 हजार खर्चा के हमार भाई हम्मे आने गए, कहू आर से कुछ रहते नहीं है, और बाहर से हम ऐसे छुच्छे चली आन रही, हमार भाई मर मिठाई खरीदे तो हम गाँव बैना बटा नहीं आने रे आई गए। हाँ तब? तब का? तब बुढ़िया कहा थी, हम एकर कुछ नहीं जानित। और सुनो, इतना ही नहीं, अपने बाप महतारी भाई भौजाई से कही दियो कि तुहाँ दई के दान दहेज तब पठइहाँ। हाय रे अब पई, ई तो मरे भरे खोई गई रे पतोहिया। अरे दादा रे दादा, दान दहेज दई का। अब तो मरे भरे के सही है होई गए दादा, रे दादा। अरे सुनो पहिले, तब कुछ कहिस पतोहिया, टिकुलिया कुछ बोलिस इतने पर कि नाहीं बोलिस बउरहिया? कहीं, टिकुली ननदियो कहीं कि हमरे महतारी बापे का इतना औकात नाहीं है, तब कहा थी छुट्टा छिरिंगन होई के वैसे, अब हम तुहाँ अपने घर के मारी बरबस मलकिन बनाई दी, घर दुआर जमीन जायदाद में कुल में हिस्सा पैबू, और हुआं से तू दहेज नाहीं ला सकत हो, छुच्छा तहार महतारी बाप जानो तुहे पठाई दिया है, और कहूँ बियाह करता तो नाहीं लागत का? तब टिकुली ननदियो कही कि मने इतना हमरे महतारी बाप का औकात है, कहा थी कहूँ बियाह गौनवा करता तो नाहीं खर्चा होत, जो अपने माई दादा से कह दियो कि दई के अगर सामान तुहे पठाई है तब तो दुआबू, नाहीं कहूँ तहार और पैसा खर्चा बर्चा करके कहूँ कह दे बियाह। हाय रे बापाई, ऐसा कहिस बुढ़िया, मने हो देखो वही के बेटा के बाप पलत हमरे बिटिया कोखी में, और ऐसे कह दी समधिनिया। हाँ, कहा थी कि यहाँ नाहीं तहार महतारी बाप दे पहिया दान दहेज, तो जहाँ कहूँ दान दहेज दे के कह दे तहार, देखब छुच्छे बियाह पाए जाइए, कह के देखा, नाहीं केहू दी है कहा कुछ, अगर कहूँ और तहार कहा। हाय दादा। इतने नाहीं कहा थी, fridge, cooler, heater, washing machine, AC, inverter कुल लइका आयो बेड वेड। अहि रे मोरी मैया, ई तो गजबे कहानी रचा दादा। और इहो जान लियो अम्मा, टिकुली ननदियो वहाँ नौकर गत काम करत रही, ना देवरनिया साथे लपटियात रही, ना दोनों नंदी कबो कुछ करत वरत रही, ना सास केहू कुछ ना अकेल करत रही। फोनो में कहबो किहे कि अम्मा अकेला हम कुल संभारे रहत रहन, तब वो ससुइया ना कुछ समझत, हमार बच्चा इतना इतना अकेले कुल करत धरत रही माँ। हम तो ये कही था अम्मा कि अब से ना बप्पस कुछ छिपाओ, ना उनसे सबसे बताओ। लेकिन हे दुलहिन, हम तो ये कही था, हई गाँव गढ़ी मेहरारू ना कुछ जाने, पर ही घर का मनई जान के रहो। वह तो हमहू सोची था, पहले बप्पा को बताओ, उन्हें बताओ, उनके लोग काव कहा था, काव नहीं। का करे गाँव गढ़ी मेहरारू से कुछ बतावे जाए, पहले अपने घर के मसला को आपसे में सुलझाओ, सुलझ जाए तो नीक। लेकिन बच्चा, जैसे दान दहेज नौका लिया, तैसे हबक दिहे टिकुलिया बप्पा, हम कहिए तो ही नरक क्यों, भाग बिड़र के गए अपने घरे द्वारे, चाहे मरत चाहे जरत काहे आनी, हमसे बहुत बड़ा गलती हुई गई, ना कहूँ आने। कहो अम्मा, ई बताओ, महतारी होई के तुही ऐसी मेर करिया जा रखबू, तो कहाँ जइहें टिकुली ननदियो? जब केहू ना साथ देबो, तो ताल पोखरा धइली है का, जान लो मरी जइहें तो पापो लागी। केतनो हो तो हुआ तहार बिटिया, झंखे काम नाई चलत, कुछ दिमाग लगा निष्कर्ष निकालो। ये टिकुलिया अम्मा, का भवा तुमसे पानी मांग रहे हैं, खेतों तो पनियो लइके ना आई। का भा, का सशानी हो? ए सुनो हो, हऊ बजारे गए रहन सौदा वौदा ले आई, जाओ खनिया तो ना खराब हो जाई। का भाई अम्मा काहे मुँह लटकाए भाई? बेराम राम है का रे अम्मा? का कही, का ना कही दादा। का भाई टिकुलिया कोनो तकलीफ है का? दिना तो चराई नहीं गया होगा कर, अस्पताल अस्पताल ले चल परी का? करे अम्मा, टिकुलिया का, मने दर्द वर्द तो नहीं होता? हाँ, नहीं, उ कुल बात नहीं है अभी। सुनो, हम बताए था, अम्मा नहीं बताए पावत ही। कौनो तकलीफ वैसन नहीं है, दर्द वर्द नहीं अभी शुरू है, लेकिन ये है कि अब जब दिनन का है तो कबो ना कबो तो दर्द हुई, उ कुल बात नहीं है, बात बहुत गंभीर है। जितना हमरे लोग जानत रहन कि टिकुली ननदियो बहुत सुखी है अपने घर में, वो सुखी उखी नहीं है। हाँ, पतोहिया फोने पर बात कर टिकुलिया से कुल सुन लिहिस। अरे, ये तो का कहत हो? कहो। तब और का, बहुत कष्ट रहा, बहुत दुख रहा, बहुत तकलीफ रहा, और नंबर एक का मक्कार और लालची परिवार पाए गई टिकुली बहनी। ये तो कहत रही सुख के गगरी में बोरल आई, और चिरकाहो गए रहा, देख के कुल आए रहा। उ सब जानत हो, चिरकाहे जौन देख के आए रहे, टिकुली ननदी अपने सास से कही कि खवा पिया देबू नीक का, पैसा वैसा देके पर विदाई कर देबू, तो गाँव जाके बखानी कि टिकुली अच्छे घरे पर ही, टिकुली बहनी छिपवावत रही कुल। और दुनिया भर दान दहेज कही ससुइया टिकुलिया के कुल लइका आयो, तब आयो, नहीं ना आयो। और कहत ही ससुइया कि डिलीवरी उलीवरी तहार कुल वहीं तहार महतारी बाप निपकावा, हमरे पैसा ना आया, ना आयो, हम नहीं निपकाए। बाप रे बाप, अब का होई रे बेटउआ, अब का बताई बप्पा, अब यह हुआ अपने मन का काम करे रही टिकुली आज अघात ही। अब तुहू है मेर दिमाग लगाइबो, अब ऐसे सबे दिमाग लगा लो कि अपने मन का काम करे रही आज अघात ही, तो उहे होई कि घर में फांसी फूंसी लगा के जइहे मरी, और ससुइया कहलो रही टिकुली का। काहो कहे रही बताइए, बतिया तो छोड़ दिया, मैं नाय बताए। ससुइया कहे रही, कहिस अगर मरे मुराए खुए, जब टिकुली ननदियो कही कि हम कहूँ फांसी वांसी लगाए लेबे, जहर माहुर खाए लेबे, नदी नाला में कूद के अपन जान दे देब, लेकिन अपने बाप और भाई से हम नाय कहे जाब कि हमें दहेज दे के विदा करो। फिर हम अपने बाप और भाई की मजबूरी समझित। अभी 40,000 हमार भाई खर्चा के हमें आने गए रहा, तोहरे भार से कुछ नहीं रहा, त्यार से काहे कुल रहा है। तो यही पर ससुइया कहे रही, "मर जाओ, मर जाओ, वहीं मर जाओ, अच्छा है हमरे लोग का छुट्टी मिले, यहाँ आग ना मरो, वहीं मरो, वहीं फंसे तहार भाई बाप।" तो जब हमरे लोग यह कहे लागब कि अपने मन का करे रहुआ घाव, तो बताओ बेचारो का करिए, मर जाइए। तो बताओ पाप नाई लागी हमरे लोग का, पेटे में ठो बच्चो पलत है, इतना पापी तो हमरे लोग नाई हो जाब जितना पापी उनके ससुर मनई होई ना। का होई हो टिकुलिया बप्पा? सही कहा थी पतोहिया, का होई का? जैसन जे करी तैसन तेकरे आगे उतरी। हमार बिटिया हुए, पहिले तो ओकर डिलीवरी निपकाओ सब है, अच्छे अच्छे ऊपर वाले ओका दइ दिया, ऑपरेशन ऑपरेशन ना हुए, हमार गरीबी समझा, जौने से हमार रुपया उपया ना खर्चा होए पावे। और हम खर्चा से नाई डेराइत है, हम धरे है ओकरे डिलीवरी के पैसा, लेकिन बच जाई तो जानो अच्छा है, और कोनो नीक काम में लाग जाई। सही कहो बप्पा, पहिले डिलीवरी निपकाए, ओकरे बाद जैसन होई तैसन फिर दिमाग लगावा जाई। हे दइयो, उनहू का आगे दुई बिटिया ही उतरे। अरे अम्मा, तू काहे दिल छोट करत हो? तू अपने पतोह के नाई सतौती, बिटिया का हमारे राख लियो इतने नीक से, तो तोहरो बिटिया नाई अपने ससुरे दुखी रही, जानियो। जे दुख दियत है ते दुख पावत है। तुहाँ काहे दइयो कौनो दुख दिहैं? तू जब अपने पतोह के नाई कौनो दुख दियत हो तो तोहरो बिटिया के दुख नाई होई। जवन सास अपने बिटिया के दुख दिए रहती, वही बिटिया के दुख मिलत है ससुरे। यही स्वर्ग है, यही नरक है, यही दइयो कुल आँखें दिखाई देना सबका। अब का जानी, अभी तो उनके घरे बियाह गाँव लंबा है, जियब तब तो देखब का होई का नाई। एक ठो पतोह हवा है उनके आगे ना, ही नाई, वही सघाए जइहैं, देखा करो, ऐसे ना जानो, ना वही सघानी तो कहो का। अ दइयो ऐसे कुल करा तो नीक है, बूढ़ा का आँख खुला। सुनो टिकुलिया क अम्मा, तू ज्यादा टेंशन ना लो, ब्लड प्रेशर का मरीज वैसे ही हो तू। ऐसन कौनो मेर बतकही ना करो कि टिकुलिया जान पावे कि हमरे लोग कुछ जानित है, अनजान बना रहो उसे, ठीक है? हाँ, और अच्छे अच्छे ओकर डिलीवरी निपट जाए, तब फिर जौन करे क होई तौन करा जाई हमरे सब। अरे तो बच्चा का करबो, यह तो कही है, डिलीवरी के बाद तब यह तो मुड़ो परी कि दान दहेज दे के कुल सारा सामान दुनिया भर मांगी है टिकुलिया से, कुल दे के विदा करे के परी टिकुलिया। अम्मा, उ कुल बाद का बात है, देखा जाए जौन हुई, पहले जौन मुड़े पर है ओका देखो, और ऐसन केउ जने नाई टिकुलिया के सामने रहबो कि उ जाने कि का बात है। हाँ, उ जान ना पावे कुछ। अरे अब इतना टेंशन हमें मिला दादा, कैसे हम ओकरे समनवा खुश रहबे? ना खुश रहो, ना गाओ बजाओ, ना हंसो, लेकिन ई जनाए मान ना होयो कि बहुत दुख मा, बहुत तकलीफ मा है बच्चा तुम्हारा आने का। सही बात है, अपना औलाद हो, अब कुछ ऊँच नीच कइ दी तो ओको जिंदगी भर पछताए के पड़ी। और का पप्पा, आखिर कहूँ ना कहूँ तो बियाह करा जात तो दान दहेज देही परत। अस मन जानो, वहीं दे दिया, दिहे खुश रहे कुल मिला। चला जा बम्बई, कमा ले 4-6 महीना, हो जाई कुछ पैसा इकट्ठा, तब अपन भेज दी बहिन। कई जाई मेहनत मजदूरी और ज्यादा परेशान ना रहो, ठीक है? चलो चल के एक लोटा पानी दो पी, और चल के तू हो, दिमाग अपन सही रखो, सामान वामान चलो किराना वाराना कुल लाए बाटी, सब्जी उब्जी कुल झोरा में भरा है तरका ऊपर, और कुल अलग अलग कइ दो। जा रे पतोहिया, जा खनिया दे, हम पनिया दे दिए ना। ठीक।